हे माता रानी, आप इतना दिन हम लोग के साथ रहू, अगर इतना दिन मा कोनो भी गलती भय होए माता रानी, तो क्षमा किहू माता रानी, क्षमा किहू। अरे चलो ललका, जल्दी जल्दी चलो। आइत बा जिज्जी, आइत बा, जाए न दिहू मूर्तिया, हमहू आइत बा। अरे दीदी, हमें यहीं छोड़ दिहू, हमहू आइत बा, रुको रुको। अरे बहिनी, हम तो जानेन रहा कि मूर्तिया चली गई दादा। तोहरे सब सजे संवरे लागत हो दादा, इतना देर लगा देतू, का बतावे। हम तो जानेन आज मूर्तिया चलिन जाई, लेकिन कहो अभी रुकी बाय। चलो आज आखिरी दिना दर्शनवा तो मिल जाई माता जी के। हे माता रानी, हम सब भक्तन के कष्ट निवारो माता रानी। जय माता दी। अरे दीदी, इन्हीं स्वीटी की वजह से देर होइ गई, इन्हीं ज्यादा संवरे लागत थी दादा। अरे चलो दीदी, अब आइ गयो ना, अब का, अब तो दर्शन करो माता जी के। अरे बताओ दादा, आज झिनका क करम फूट बाय, चली गई अपने नैहरे, पता नहीं का करे। लास्ट दिन आज दर्शनवा तो मिल जात माता जी के। अरे आओ बहिनी लोग आओ, तोहरन सबके इंतजार रहा। आज माता रानी जात ही, कोनो विदाई वाला गीत गाय देतू। हाँ भैया, काहे नहीं, जरूर गावा जाई। आओ बहिनी बैठो हरिया, आओ गाओ। हे माता रानी, अगर हमरे गीत में कोनो गलती होए तो क्षमा किहो माता रानी। नवरात्र नव दिन माई, दसम दिन विदाई, विसर्जन मा चली। नवरात्र नव दिन माई, दसम दिन विदाई, विसर्जन मा चली। आंगन डगर घर सूना, अधीर भय नैना, निरस हुई हर गली। नवरात्र नव दिन माई, दसम दिन विदाई, विसर्जन मा चली। वाह बहिनी वाह, बहुत बढ़िया गाना गाय दियो बहिनी, एकदम दिल का छुई के बहिनी। हे मोटका जिज्जी, तू एक ठो गाय देतू। ठीक ठीक, आओ बैठो हरिया, हम गाइत है। हमनी के छोड़ी के नगरिया नु हो, कहवा जइबू ए माई, तुही कहा मोरे महतरिया नु हो, कैसे करी हम विदाई, तुही कहा मोरे महतरिया नु हो, कैसे करी हम विदाई। बड़ा रे जतनवा से मूर्ति बनवनी, मूर्ति बनाई हम तोहके बोलवनी, मूर्ति बनाई हम तोहके बोलवनी। थर थर कांपता शरीरिया नु हो, कैसे मूर्ति उठाई, तुही कहा मोर महतरिया नु हो, कैसे करी हम विदाई, तुही कहा मोर महतरिया नु हो, कैसे करी हम विदाई। वाह वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अरे सही दीदी, बहुत नीक गाना गाय दिहू दीदी, बहुत नीक गाना गाय दिहू। हमें तो एकदम बहुत पसंद आई, का बताई अब। भैया लोग, हम लोग का बहुत बढ़िया लाग गाना। अगर आप लोग का वीडियो बढ़िया लाग होए तो कमेंट करके जरूर बताए दिहो और वीडियो का लाइक कर दिहो। और हाँ, चैनल का सब्सक्राइब किए बिना ना जायो। और जैसे माता रानी ये साल आई, हम सब पर कृपा बरसाई, वैसे हर साल आवे, हम सब पर कृपा बरसावें। तो भैया सभी लोग बोलो, जय माता दी। जय माता दी।